हमारे ये विशाल रहे, विशाल, उनका हम रोके रहे ना कि हमारे खेते में ना हलाया, उनसे हमारे मारपीट ताई झगड़ा होइ गया रही। विशाल निपोरी कहे कि चला बताई उनके भाई, तोड़ के बैठा दी उनका। अब तू अपन पहले जाके बछिया लेके आओ, आज के बाद हमारे खेते में ना लेके आया बछिया अपन। ना। तो चलिए शुरू करते हैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। माल किधर है? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तेरी हंसी में मेरी सुबह। ये आते हो करवन तुरत है। क्या? इनका सबका बोलता ना है। ये आते हो? यार, करवन खाए के मर रहा है। अच्छा, करवन खा ला फिर? हाँ। का हाल है? ठीक है। तो करवनो कै बजे से आवा खात हा? अरे, हो गए 10 मिनट यार। हाँ। चला ठीक है फिर। और बतावा? और ठीक है। तो पन्नी उन्नी लावे के रहन, तुका भर लिए के रहन। पन्नी का करबा यार? हाँ। तो वो दिन हमें रोकत रहे, आज वो हलाए दे यहाँ तोरे धनवा में। धनवा में हमरे का हलाए हो? गैया अपन सजीवा। अच्छा। उसके हलाए हैं। के हलाए हैं? शिव तिवारी। हाँ। हाँ। तो यार उनका रोका जाए ना, वो ज्यादा हो रोका जाए। यार जा। अब तू हियाँ खाद रहा, तू ना रोक पाया हा। अब यार हमका कौन गर्ज लागे, खेत तहार, रोके जाई हम? यार खेत हमार तो तू ना रोक सकते हा। यार अब बताओ गर्ज हमका है तुम्हें, काट के धरबा तू कि हम? अरे यार तुम करवन खाता, जौन करवनवा खाता, वही संते धरा दे होता छोड़ के, यार खा देते। इतना चटक घाम है के जाए हाँ का यहाँ? अरे तो हुआं से आए गए, हियाँ करवन खाए, हमार हियाँ से हुआं ताई जाए नहीं जा पाओ यार, खेते में। घाम है, हमसे ना हो पाए। जब का यार बताओ ता। जा, हाँ, का हम चल। हाँ, चला जा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। जा पे जा। हाँ, जा। तो बछिया रही हो, हाँक नहीं पाए यहाँ हमारे। पता ना कहाँ कहाँ से आ जाते दोपहरे दोपहरे, यहाँ करवन खा ले हुई हैं। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। मारे सारे छिनगाई धैत हैं। पहले हम तिवारी के बताई हुआ, मार गा बछिया पराए हैं अपन। Oh my God! अरे का बतावे? कान्हा तेरे नाम का जादू दिल पे छा गया। राधे। बतावा यार, तुम्हारे काहे खेतों में तू चरावता हो? यार, इनका हियाँ हमार खेतवा चरे पाए रहे, हुआँ जात हियाँ अब। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। तो यार, ये बताओ, काहे हमार खेतवा में हलाई रहा? का? बछिवा अपन। यार भैया, घसियत रही यार, धान थोड़ा अरे यार, हमारे ये विशाल रहे, विशाल, उनका हम रोके रहे ना कि हमारे खेते में ना हलाया, उनसे हमारे मारपीट ताई झगड़ा होइ गया रही। विशाल निपोरी कहे कि चला बताई उनके भाई, तोड़ के बैठा दी उनका। अब तू अपन पहले जाके बछिया लेके आओ, आज के बाद हमारे खेते में ना लेके आया बछिया अपन। ना पड़े यार भैया। हाँ ठीक है, जा अपन लेके जा। ठीक है, जा। बताओ, वहाँ पहले वह चिल्लाता है कि नहीं।